ससुखे बेटवा, आज कुछ स्पेशल बनवाए है का? हाँ, हाँ, छेदी काका, अरे पनीर मंगाए है, पनीर बजरिया से 1 किलो। पनीर और पूड़ी बनवाए है आज अपने मेहररुआ से। यही के मारा तुहें बलाए है राजू, खवावे के ताईं। अरे वाह सुखे बेटा, तब तो मजा आइ जाए यार। पूड़ी पनीर तो हमार मनपसंद आइटम आय। तो का भवा, अबहीं तक तैयार नाहीं भवा खनवा का? हाँ, हाँ, बनावत ही बा हमार मेहररुआ। कब्बइ से तैयार तो भई का होए, का करत ही बा ई? अरे चंपा कली, ए चंपा कली, खनवा तैयार भवा हो कि नाय? हाँ, हाँ, तैयार होइगा बाबा, से है एक दुइ पूड़ी बची बा, छाने के, छान लेई, बस लावत है। अरे जल्दी लइके आव रे, कब्बे समय से बैठा है। छेदी काका आहे ना, संती परसि लाई एक थरिया में। अच्छा, अच्छा, लाइ गन, 2 मिनट रुका और। वैसे सुखे बेटवा, तोर मेहररुआ थोड़ थार करिया भले बा, लेकिन गुनी बहुत बा। खाना पीना बनावे में बहुत बढ़िया बा, सुने है, बढ़िया बढ़िया आइटम बनावे जानत तोर मेहररुआ। हाँ, हाँ, हो काका, सुने तो हमहू हई, लेकिन का बताई, अबहीं तक घरे एक्को दिन नीक से बनाए नाई ना। समधिउ कहत रहे कि खाना वाना बनावे जानत बढ़िया बढ़िया आइटम। देखा आज लावा देखी कैसे बनाए बा खाना तोर मेहरारू। हाँ, लावा दुलहिन परसि लाइब खाना, लावा, लावा जल्दी। अरे कब्बे से बैठे बैठे हमार करिहाँव पिराई लागी। अब का करी छेदी काका, एतने गर्मी में खाना वाना बनावे में हालत खराब होइ जात है। अच्छा ला जल्दी खाना दे, हमरे सबका खाई, हाँ? कब्बे से हियाँ पेटे में चूहा कूदत बा हमरे सबके। हाँ, हाँ, लिया, लिया खा जा। आह, महकत बा सब्जिया बड़ी मस्त हो। अरे काका, महके काहे न, गरम मसाला पूरा तड़का मार के बनाए है पनीर के सब्जी। नैहरे में रहन तो वहूँ यैसे पनीर के सब्जी बनावत रहन। हमरे घर के सब मनई एकदम खुश होइ जात रहे खाए के। हाँ। खा जा, खा जा, तोरा सबका बतावा कैसा बा स्वाद वाद। हाँ, उ तो खाइन के बाद पता चले कि के स्वाद बा तोहार। शुरू करा हो छेदी काका, फिर श्री गणेश करा। थोड़ी नोनवा कम जनात बा का बे सुखा सब्जिया में। अरे काका, हमें तो कत्था लहे के नहीं लागत बा ई सब्जी टब्जी। बिना नमक के स्वादे नहीं आवत बा एमा कुछ। का रे चंपा कलिया, कवन सब्जी बनाए है इस रे? ऐसे बनात है पनीर के सब्जी, हैं? अपने नैहरे में ऐसे बनावत रह्यू? पर ई मेहरारू का ऐसी तैसी, खाना बनावे नहीं सहूर बा तइका अबहीं तक। अरे सुखे बेटा, शांत होइ जा, का बा? अरे सारे नोनवे तो कम बा थोड़ी के, और का, बढ़िया तो बनी बा सब्जिया। ए, का घंटा बढ़िया बनी बा छेदी काका? 250 रुपया के पनीर खरीद के लायन 1 किलो, 50 रुपया के मटर लइके आयन, सब बर्बाद कइ दीस ई पैसा। अरे ई मेहरारू का ऐसी तैसी, कहत रहे कि पनीर ले आवा, पनीर बनाई देब हम, बढ़िया पनीर के सब्जी बनावा जानित। ऐसे बनावा जानत थी तू? अरे सारे सुखवा चुप होइ जा, का सारे झूठै का झगड़ा शुरू करत है। अरे का भवा? का बढ़िया नाई ना का पनीर के सब्जी है, बतावा ता। हाँ, ऐसे बढ़िया सब्जी बनात है तू का? अरे हम आओ चीखे रहन सब्जिया, बढ़िया तो बनी बा, का भा बा? का भा बा बतावतिया है, हमा नून, तेल, मिर्चा कुछु पता चलता बा? इतना दिन बाद तो मूड बना रहा पनीरी के सब्जी खाए का, आज सब ही चौपट कइ दिस मेहरारू। अरे दुलहिन, ज्यादा कुछ बढ़िया तो बनी बा, लेकिन यह नमकवा थोड़ी कम बा जानी। ए बुढ़ऊ, तू चुप रहा यार। ए, झूठ है तारीफ करती है। अच्छा, तो तुहे नाई बढ़िया लागत बा, सबका लागत बा, तुहे नाई नीक लागत बा। अरे, कहत है, एमा नून नहीं जनात बा, न तेल जनात बा, न मसाला जनात बा। कवन सब्जी बनाए है तेरे? अच्छा, रुका, रुका, 2 मिनट, तोका हम नून तेल अब लेके आवत है। हाँ, जा जल्दी लेके आ नून। नून एमन छोड़। ए, बिना नून के सब्जी में कौनो स्वाद आवत है? रह जा, बस 2 मिनट में तोका हम स्वाद दियत है बढ़िया से। ए सारे सुखा, जवन को नीक बेकार बना बा, खाए ले सारे से का सारे ते खात बियरा झगड़ा शुरू करत है। ए छेदी काका, मेहरारू के जब तक कंट्रोल मा न करबा, ये सुधरे वाली नाहीं है। इनके ऊपर जतने दाब लगाए रहबा, तब्बे शांत रहिहैं। देखे, अबहीं का गुस्सा के बोलन, गइन तुरंत फट नून लावे। जा सारे सुखवा, तहूँ जवन जवन दिमाग लगावत है। ए छेदी काका, मेहरारू को अपने जूता के नीचे रखे के परे, तब्बे जाए जिंदगी हमार सही से कटे। अरे बारे बापा, ई का रे, बेलना वाला का करे लाए है? बेलनवा से तोहका स्वाद अब हम दियत हई, नून मिर्चा जवन कम बा ना, अब सब सही होइ जाए। अरे चंपा कलिया, पगलाई गए रे का तै? अरे तही से नून मांगे रहेनी, बेलना वाला का ले आइस? ये ले हैया काटू, ले नून कम बा, तेल कम बा। अरे मेरे भैया हो, अरे ई काहे मारत है रे, पगलाई गए है का रे तै? ये ले हैया काटू, इतना मेहनत से हम ई गर्मी में खाना बनाए, तू हमक नुकुस निकारत है। ये लिया। अरे छेदी काका बचावा हो, अरे बाप रे, मेहरारू हवाई। अरे दुल्हन, अरे दुल्हन, रुकी जा हो, अरे का करते हैं, ये सुखा काहे मारती है? चुप रहा तो बुढ़ऊ, हमरे दोनों परानी के बीच में बोले ना। अरे बड़े भाई, अरे बड़े भाई हो। अरे बड़े भाई हो। अब ठीक बा सब्जिया बनाना? हाँ, हाँ, मालिकिन, नुआ नुआ सब सही बा, उ तो हम मजाक करत रहेन। अरे दुल्हन, हम तो पहिले से कहत रहेन कि नुआ नुआ सब एकदम फर्स्ट क्लास बा। पूड़ी सब्जी बहुत जबरदस्त बनाए है। ऐसा सुखवे पता ना काव काव हम नमक कम बा, तेल कम बा, तिगड़म बा, अइस बतावत रहा। हाँ, तो अब सानित मार के खा जा, ओकरे बाद खाए के बाद थरिया मांजि धोए के रख दिया जाए। हाँ, हाँ, दुल्हन, अरे, तो हम चाहे जहाँ खाई जाए, थरिया उरिया धोए के रख दी, तो अपन ये हमार पूछे वाली कौन बात ही बा? अरे का हो भैया सुखे, केस अकेला अकेला बैठ के गांठत है यार? आज कुछ स्पेशल आइटम बना बा का तोहरे घरा मा? बड़ा दूर से महकत रहा, हमरे घरा तक महकत रहा। वह सूंघत सूंघत हमरे सब आवत है। अरे बड़की दीदी, उ पूड़ी सब्जी बनाए है आज, पनीर की सब्जी बा। अच्छा, पनीर की सब्जी? अरे वाह, बड़ी बढ़िया हमें लागत बा पनीर की सब्जी बनाए हा दुल्हन। लाते दो चार पूड़ी हमरे सबका दे देते, खाए लिया जात। हाँ, हाँ, लावा हो सुखे के दुल्हन। तोहार बड़ी तारीफ सुने है कि सुखवा कहत रहा कि बहुत बढ़िया बढ़िया आइटम, खाना वाना बहुत जबरदस्त बनावत हो। लावा तो देखी केस बनाए है आज पनीर की सब्जी पूड़ी। अच्छा ठीक बा, बैठत जावा, हम लेके आवत है परसी के। अरे चुलबुला के बप्पा, ठीक आइ गए, आज पनीर पूड़ी सुखे घरे खाए के मिले। अरे चुलबुला के माई गा, ठीक है रे, हमें कहत ना आए रहन ताई से कि कुछ बढ़िया आइटम बना बा भैया सुखवा घरा। अरे यार बनवारी भैया, का तू हियाँ राजू जी ने पाए चला आया? हम तुमसे कब कहत रहे कि हमार मेहररुआ खाना बढ़िया बनावत है? अरे सुखाऊ, ज्यादा दिमाग ना चलाओ सारे, हमरे घरे कुछ आइटम बना, चलाओ तू ना जाने। आज तोहरे घरे बना बा सारे पनीर पूड़ी अक्का दा, हमरे सबका बलाबो नहीं किया। मौके पहुंच गए हमरे सब तो सारे तू कानून बतावत है। जा भैया बनवारी, का झूठा अभरियात हा। आओ बैठा खाई लिया तू, का दुई पूड़ी खाए से कम थोड़ा हो जाए। हाँ, चल रे चुलबुला भाई, चल बैठ के पनीर पूड़ी गांठा जाए आज। अरे लावा हो दुल्हन जल्दी परसी के खानावा। हाँ, हाँ, बस लाई गेन, लाई गेन बड़काऊ, बैठा थोड़ी देर। हाँ, लिया बड़की जिज्जी, खा जा तोहरा सब। अरे वाह दुल्हन, सब्जी पनीर के तो बड़ी बढ़िया बनाए है, देखे में बड़ी मस्त लागत है। हाँ, हाँ, जिज्जी, अरे खाए के देखा एकदम चकाचक बा। हाँ, हाँ, लावा खाए के तो देखी कैसा बा, देखे तो बढ़िया लागत बा। अरे सब्जी में नमकवा तो थोड़ी कम जनात बा। ओ छेदी काका, सब्जी में नमकवा कम बा, कहो। अरे का भैया, का कहा? अरे का होई गबा तोहरे दोनों जने के यार? केस कांपत आ बैठ के दोनों जने? अरे का सुखवा का भई, केस मुड़वा में चोटाई गबा बेचारा? अरे बनवारी बेटा पूछा ना, सुखवा कहि देस कि सब्जी में नमकवा कम बा थोरिक। अब बस उहै सुनते भर में के मेहररुआ गुस्साए के ले बेलने बेलना मारिस एका सारे का। का हो? अरे बड़का, कुछ कहत है का? नमक वमक सही बा बढ़िया सब? हाँ, हाँ, दुल्हन, अरे नमक वमक सब एकदम फर्स्ट क्लास बा, एकदम बहुत वीआईपी सब्जी बनाए देहे यहाँ। ये सब्जी तो भंडारी सारे न बनाए पाई हैं।